हट बे। अबे। हाँ भैया। का करता है यहाँ? कुछ ना भैया। कहो राज, यार अनमोल के नई नई शादी भया है। हाँ यार। आओ चलो ओके मेहरारू झांका जाए। अच्छा। चला देख के जाए कैसे बा ना। आओ चली जाए। अच्छा। हाँ, चलिए। चला झांका जाए ना। हाँ। देखे में कितना मजा के, देखे मस्त है कि नहीं? ये भी अनमोलो ना आया है ना? हाँ। आओ चल उनके मेहरारू देखे। हाँ। लेकिन एमो सुना, हाँ। हम चलते ही बतलाए। आ तू हमको बताया जब उनके अनमोल आई है, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, अगर ना बताया तो हुलबो कर। हाँ? का हो? हाँ, हाँ। और ठीक है? हाँ, ठीक है, अपन बतावा। सब बढ़िया है। का वा निकोलत है? निकोलत ही बैठ के। हाँ। हाँ, खाना बनावे के है। खाना बनावे के है? हाँ, खाना बनावे के है। कहाँ गए तोरे ओए? कतौ निकरा होंगे साइकिल वाइकिल लेके घूमे। हाँ, निकला। हाँ। चला ठीक है, हम कहे अनमोल ना देखत ना, मैं जाई तनी उनके मेहरारू देखी नीक ऊक है कि नहीं। वैसे बहुत जमत है लेकिन। हाँ, ठीक है। हाँ। हट बे। अबे। हाँ भैया। का करता है यहाँ? कुछ ना भैया। ए भैया छोड़ दे। मेहरारू झांका यार तू यहाँ? नहीं यार, हम तोरे मेहरारू ना झांका रे भैया, अरे तनी काम से। यहाँ आवा तनी तो। इनका देखा है, झांकत है ना मेहरारू। अरे, एका तो हम जनबे नहीं भरे, थोड़ा सा हम का अरे, हम मेहरारू झांकना है, अरे अम्मा। अरे नहीं, ये भैया छोड़ दे यार, छोड़ दे भैया, छोड़ दे। एकर मार तो मार दे के चमड़ी उधेड़ ले। ले जा अपने पापा। इनके बाबू को लगे लग जाते हैं, इनको पता है। ये भैया छोड़ दे, हमारे बाबू ले जिन जाए भैया। ना है तो छोड़ दे। हमसे 100 रुपये ले ले भैया, हमारे बाबू ले जिन जाए। ना है, ना है, छोड़ दो, चलो पहले। भैया छोड़ दे यार। ये भैया छोड़ दे यार। अरे भाई, हम तो बच गए यार। आज आके पिलेंगे। क्यों रे? बहुत सुंदर मेहरारू झांकत है ना। आज पिलेंगे, पता चले। हम तो बहुत सुंदर यही चलत है। तो मेहरारू बहुत झांकत है। आज खूब पिलेंगे। हाँ, हम लोग पाए बस खूब पिलेंगे आज इनका। अरे भाई, छोड़ दे यार। ए भैया, आज के बाद मेहरारू कबो झांका ना, चला तोरे बाबू लगे, चला हम। भाई, हमसे 50 रुपये ले ले, मेरे बाबू लगे ना, लिया जा यार। भैया, जल्दी आ जा यार। चलता ही नहीं। ना जाओ। अरे भैया, जल्दी आ जा यार। हमारे बाबू मर गए यार। तोरे बाबू मर गए, ठीक है, चला। भैया, जल्दी आ जा। क्यों रे? भाई, जल्दी आ चला यार। सतगुरु सरनिया में आवा मोर बीराना हो, आवा मोर बीराना हो। का बा? कुछ ना बाबू। कैसन बेटवा पैदा करे यार, हमरे मेहरारू झांका जात रहनी। तो झांकत रहा? नहीं बाबू, ना झांकत रहे। एकरे गाड़ी हमेशा चुन्न बाई रहा, हमेशा चुन्न बाई रहा, हमेशा चुन्न बाई रहा। हम नहीं झांके बाबू, हमको जान के मार दिया होता। जान के मार दिया होता? लाई, लाई। अरे, झांका करा अरे, हम जानत ही, ये भी है। ये हमरा तो पूत आटे, हम जानी थे, एका हम जानी थे, एके गाँव जा। अच्छा, राजा बाबू, अब ना ज्यादा झांका। बुझा है। अब ना झांका, सही में। अब ना झांकबे? हाँ। इनका समझाया था, दोबारा दिखाना पड़ी। नहीं, अब दोबारा ना देखेंगे। ठीक है, जा, हम समझा देते हैं, जा। समझा दे इनका अच्छी तरह। हाँ, समझा दिए, जा। चल, बैठ हियाँ। का बा? हमेशा, हमेशा नवाजी करत रहा, हमेशा। अब ना जब कहा तो ही जौन मारा था बार बार। चल ठीक है। हाँ। अरे ओकरे सामान में तो मारे के पड़त भाई, दूसरे के आवाज जात। तू तो हम जानते ही हमार खून है, तू जैसन हम वैसे तू, हाँ जैसे बाबू। बाप वैसे बेटवा। हाँ। हाँ, एका जानता है ना? हाँ। तो ई बताओ, हाँ? देखे गए रहे मेरे हुआ, हाँ? अब बढ़िया बढ़िया रही। ना बताओ, पहले मारा था, ओकरे बाद पूछा था। अरे तो करे सामने मारे न पड़े। फिर बताई? हाँ, बताओ। बहुत मस्त माल रही, एक नंबर। हाँ, अरे का बताई, अब हम तो बुढ़ऊ लागी। तब का भा? हम तो देखिए तो हंती। तू देखिए? हाँ। अच्छा, एक दिन हमहू दिखाई तो। हमारे यहाँ तू पेला जावे, तू जावे। हाँ, इहो सही कहा था, भाई जी है। अनमोलवा बहुत अनुवादी है, जानते हैं ना? हाँ। बहुत पेली लेकिन बाबू हमको। अकेले रहे तू, घर है? अकेले ना रहे, हाँ बाबू भले सुत करा दे, हाँ। हाँ, के रहा? लेकिन रजवा रहा बाबू। अच्छा, रजवा रहा नहीं? हाँ, लेकिन सार भाग गा। भाग गो, हाँ? भाग, अब ओका हम पेलब सारे का। ऐसे छिछोरा साथी करबे करत होते। नाहीं बाबू, ओका कहे हमका बताया, लेकिन सार भाग गा, बताइस ना कुछ। अब मौका पर गाँड खोल के भाग गो। हाँ, जाते बाबू, ओका हम पेली, ठीक है? जा, जा, जा। मारे के भग के। बहुत पेलब सारे का। अनुवादी है, ओका हम जानी थे। अनुवादी सही है बा। हाँ। हाँ। दाल भात कहाँ देखा, आज हमसे हुलप करे रे। का हो राज? हाँ, हो राकेश। भले यहाँ? हाँ यार, भले यही। भले हइये यार बच्चा, फंसाई भाग ले ना, बताया नहीं। मार और खाया हो? हमका के मारे बे? बस खाली देखे आवता ना, तुरंत you can go. और का, हमका वैसे पकड़ लेतन ना, तबो ना हाथ लगाए पावतन, मारे त मुँह मारते नहीं उठाए अनमोल। अच्छा। हाँ यार। हाँ। अच्छा चल तो का खियाए? हाँ। चॉकलेट। कौन खियाबे यार? कौन खाबे तू? हमका 2 रुपया वाला चॉकलेट चाहिए। पक जाए। तोका 10 रुपये का लमको खियाओ। पक्का? आओ चली। हाँ, चला। चला। तुम्हारे पक्का मित्र है, तो जौन जौन चॉकलेट खियाओ ना, आइसक्रीम खियाओ, तो कबो खाए ना हो जाए उस तरह। सही में? अरे, आओ चली। आओ चली। ठीक है। आज तो मैं एकदम मस्त मस्त चीज खियाओ, ठीक है राज? हाँ। तू यार हमारा प्रिय मित्र है। हाँ। अब यहाँ खड़ा हो। हाँ। अब तू ई बतावा, हाँ। चॉकलेट खाबे? सही में? हाँ। आइसक्रीम खाबे? हाँ। का सारे, जब का कहती हमका अनमोल पेले लागे, सारे भाग ले आया। आ तो का आइसक्रीम। आइसक्रीम खाबे? आओ। का भा? मजा आया? चॉकलेट के चक्कर में चॉकलेट के चक्कर में अब ऐसे गलती करबे? नहीं यार। अब जहाँ फंसम का साथे लिया के चलबे। ठीक है। नहीं तब की खाली हुलते ही ना, हाँ। तो कैसे टंगरिया तोड़ डालता है। ठीक है। चलो, वैसे तुम्हारा दोस्त है, मारे इतना लेकिन गलती करे रहे। मार के कहा तो दोस्त ही। हाँ, बहुत आया।